बता दे, सुधरबे कि ना तैं? अगर नहीं सुधर, तो आज हमार तोर फैसला हो जाई। एक चीज जान लेहे, इतना दिन से बहुत परेशान बाटी और बहुत झेलत बाटी तोका। अब फैसला कइके एकदम रहबे हम। अच्छा, अच्छा, हम ना जान पावत रहे तू पंचायत बटोरत है आई ही कहीं। अच्छा, बटोर ला पंचायत, बटोर ला। सुखियो काका का आवे दा, ओकरे बाद तब पंचायत होई। हाँ, तब तोहार पंचायत होई और तू जौन कहे बाटा तोहू माई, जौन तोहू कहे बाटी, उहो तोहू बतावा और हमहू बताई। तोहरे सब हमरे साथे काव करे बाटा। इधर सुखवा कहाँ मर गए? पता न कहाँ सार रह गए। कह रहे पंचायत आज सुबेरे बाटे हमरे किहाँ और चला आए समय से। लेकिन सार देखा, अभी तक आए ना। अरे बनवारी बच्चा, हम आवत रहे तो सुखे पता न कहाँ बाल्टी उल्टी लेके जात रहे, लौटा रहे पता न कहाँ से। हाँ, तो हमसे कहेन काका जाए राम, हम वो गर्मी उर्मी ले, बस कहेन कहाँ जात हैं, कहे बस वो चलते पंचायत बाटे बनवारी किहाँ। कहेन चला काका, बस हमहू पहुँचत बाटी। का हो पुत्तन, अब कुल इहे कुल करबा भैया? हमहू आई बाटी बतावा, तोहरे बाबू तोहरे ऊपर पंचायत बटोर देहन। बहुत ज्यादा परेशान होइ गए हैं तोहसे आए। और तू मूड़ी नीचे करे का बाटे, मूड़ी ऊपर करा। अब बतावा, का दिक्कत बाटे, कौन प्रॉब्लम बा, कौने चीज की प्रॉब्लम बा तुम्हें? आए? सुना हे सुखी काका, ऐसे बने, हमसे काहे पूछत है? अरे दिनों रात तू उनका डोरी बन के टहरत रहत उनके साथ हुआ, तोहसे ना बताएन हम का कहे अपने लड़कियों के? मन में आस जगा के हमें निराश कर देहन। पूछ ला उनसे एक दाएं। का बनवारी भैया, मोटका भौजी तोही बताओ तुम कौन बात बाटे? और इतना देखत ही तोहरे सब में एकदम ताना तानी चलत बाटे, पुत्तन में, उनके बाऊ में, तोहरे में कौन चीज ऐसे बात बाटे कि जवन की एकदम पुत्तन एकदम ठान लेहे बाटे न? ए दहिरो पूते, तू पंचायत बटोरवाए दिहा जवन, का बताई भैया, बात कौनो ना बाटे। सुखी और काका, सुन ला, अब बतावा, एन हमार सबके लड़कियां हैं, हैं? और हमरे सबके कहा न मानी है। एक दिन पता न काहे नहीं मजाक मजाक में कह दें, चला कि बा लड़की देखे, तब से ये सुबेरे से एकदम कपड़ा लत्ता पहिर के एकदम रेडी बाटेन। वो आज तक देखा, अभी तक चश्मा रोज साँझ सुबेरे ऐसे लगा के टहरत हन, टोपी लगाई के। अब इनका कौनो चीज से मतलब ना बाटे। मेहरारू ऐसे आवत है, हैं? जब कमइहैं धमइहैं काका, मेहरारू कैसे आई? तुहे हमरे सब कहती कमाए धमाए ला, तब शुरू कई है। तोहार देखवार उखवार अइबे करिहैं। हाँ, लेकिन अब उहे बाटक माने के तैयारे ना हैं। अगर तोहरे सबके ना करे के रहा बियहवा हमार, तो काहे कहत गया? 10 दिन से कहत रहा, फलाने तारीख के चले के बा, फला तारीख के चले के बा। तो वो जो दिन हम कपड़ा सपड़ा काका कुल तैयार करके एकदम प्रेस व्रेस के चश्मा उश्मा बनवाए के एकदम रेडी के, तो इनके सब तब जैसे 7 बजा, 8 बजा, तैसे एकदम मारन फिक्स कर देहन। बतावा, हमरे मन में इतना उल्लास रहा, इतना मन पसंद होई रहा, चला थई मेहरारू देखा बाबू, भैया, लड़कियों निक रही काका, सुनत रहे, ये नहीं सब अपने मुँह से कहत रहे। हाँ, आवाज इनके सब हरक देन हमें। ऐसन बा बचवा, पुत्तन सुना, देखा आज के महंगाई के दौर में केहू के लड़की आई है, ऐसे ना रही तोहरे घरे, जानत है? अब बनवारी तोहे गलत राय ना देत रहन, जा बेटा तू कमा धमा, कुछ कमा धमा के ले आवा, अब तब त मेहरिया लइबे, अब मेहरिया लायक घर में रखबा का कहिए तू, हैं? जानते हैं जवन लड़की आज के बाटी अगर उनका कौनो सुख ना मिला ना, तो फिर छोड़ के चली जइहैं। कौनो अर्थ लायक न रहबा बच्चा तू, जान लेहा। और बनवारी इतना गलत ना, अरे बनवारी हमरे सब बचपन से बाटे, हमरे सब देखत ही इनका न। और दुल्हनियो जब से आए बाटे कौनो ऐसे शिकायत ना भय। और तुम्हें कह देन तू इतना रिसियाई बाटे। ये एक सारी हमहू कहत ही काका कि जो भैया देख सुख के लड़का उड़का दिल्ली कमात है, तहूँ कमाए आओ, अगले लगन तक के तोर शादी कर दिया जाई, लेकिन ई सार माने के तैयार है ना बाटे। कहत बा कि अब शादी हम नहीं करब, उन्हें कमाब और यहीं बैठ के घरे खाब। बताओ बैठे से काम चलिए काका? सुखी तोही बतावा, समझावा एका सारे कह के, बैठे से कोनो काम चली? ए का तू हम्मे कहत है, तू अपने जिंदगी में का कमान बाटे? ए जब से 15 साल का भए तब से हम कमाए चला गए, अपने बाप का राजन तू सुख करा, उहे कमा कमा हम देते तब दोनों जन मेहरी भतार खात जा। अरे हो रमवा, अब इहे दिना देखे के रहिए बाटे। अब हमरे सबके मेहरी भतार खाना निहारत बाटे, बतावा ले, अब इन बियाहवो ना एकर करे, तब ई दसवा बियाहवा कह दे तो कौन दशा रही? अरे पुत्तन, रिच्ची सोचा समझा के का बोलत है भैया, तोहरे माई बाऊ हैं, हैं? ए काका सुना, पानी जिन मेरे बाप, माई बाऊ हैं तो का माई बाऊ हैं? इनके सबके ना फर्ज बनत रहा? इनके सबके कौन फर्ज बना है? जब हमें पढ़ावे लिखावे के समय आए तो कहें जा कमाए आवत जा, दोनों जनी राज रजत हन, बतावा। पुत्तनवा, तै कितना झूठ बोलत है रे, हैं? दहिजरू के पूते, जब कही जात रहा पढ़ ला, पढ़ ला, तब तो गुल्ली डंडा खेले, बहुत गोली, गुल्ली डंडा, बैडमिंटन खूब खेलत रहा, कबड्डी खेले जात रहा। कहे बाबूजी भैंसिया चराइत, तो बाऊ भेज देहेन तोहें। सुना देखा माई, ज्यादा पालिश जिन मारा, एक चीज बताइ देत हई, जवन सही बात ओका बतावत जा। हाँ, हाँ, सुखियो जानिए, काको जानिए, हाँ, सबके सामने बतावा जो सही बात है। लागत बा भैया, आज ही तो बड़ा बेइज्जती करवाए देई हमरे सबके। इनसे हम कहत रहे जा कमा धमा, लड़किया पढ़े लायक भा बाटे, पढ़ाई लिखाई, लेकिन जब तक कमाए धमाए के उमर रही तब तक खूब इधर उधर टहरेन बाप के पैसा पे। अब जब अपने लड़किया के पढ़ावे के बारी आए तो कहेन चला जाओ कमाए आवा। अब लड़किया आज का बताई, कैसे सबके सामने कही कि नहीं सही बात है। ऐसे बा बेटवा पुत्तन ने, सुना, देखा मजबूरी होत है कुछ, एक नाते ना कहीं मिला, पढ़ाई मिला तो है, नहीं पढ़ावे जात रहा, लेकिन अब का बताई, ऐसे कौनो बात ना बाटे, तू पढ़ा और का कही अब। नहीं, दा सबका जवाबवा दा माई, कहत रहो, जब हमार पढ़ाई लिखाई के समय हमें आए तब तो सब हमें कहे जा कमाए आवा जा। काका, इतना दिन से हम कमात ही, इतना पैसा इनके सब कमाए के देहे, 1 रुपया कब्बो हम ना कहेन, हैं? जब पैसा लाके हाथ में दे दी दोनों जनी के, तो दोनों जनी अपन भैया फरचंडे होइ जाए कहे कहे, हमसे कहियो ना पूछत गए। बस उ जौनी दिन कमा गई, बस वही दिन दाना पानी पूछिया काका, ओकरे बाद हम चाहे खाई चाहे न खाई, कहाँ बाटी कैसे बाटी, कौनो इनके सबके फर्क ना पड़े वाला रहा काका। ए पुत्तनवा साले, ऐसे न चुप रहो। अब तोर भाषण हम बहुत सुन ले। अब तोका अगर रहे के हो हमरे सबके साथे, रह, और नाहीं छोड़ के जाओ। इतना बा हमरे दम, हाँ, हम कमाए खाए लेबे। हमहूँ मेहरी भतार बाटी त कमाए खाए ले, त जाओ। हमें तोर जरूरत ना बाटे, बह बिलाई जो, हमसे कौनो मतलब ना बा। सही बात बोले बाद ये थोपे करत है। सही बात बोल देने, तोहा बुरा लगबे करी। चला ठीक बा, जाते हमहूँ कमावा अपन, का करे के बा। अब तोहरे सबके हमार कौनो भरोसा में नहीं करत जाए, बस हम अपन शादी बियाह अपने हिसाब से कमाए कर लेबे। आज ही हम सबके सामने कहत बाटी। ए बेटवा, ए पुत्तन, ऐसन न करा भैया, हम तोहरे बिना कैसे रह, हमरे तू एक्के बेटवा बाटे। हम भैया, हम काव करी, हम तो मेहरारू के जात बाटी, मर्द होई के यन दिन भर टारा घूमे, हम कितना कास करी, हम कैसे कैसे तोका जिया फुला कितना बड़ा करे, तबे कहे भैया चला जा कमा। तोहरे बाप जब अक्को निकम्मा निकरिए, त हम काव करी बच्चा, कहू जाया जिन बच्चा छोड़ के हम्मे। नाहीं तब तोहरे हमरे एक्के लड़किया बाटा तो हई, अगर तू छोड़ के चला जाबा त हम रहब कैसे, हमार कैसे बुढ़ापा कटी? ले, चुप रहा मनई नाही, ठीक बा? हाँ, रोवे बैठी हैं इनका ससुर ताई। पता न का दे दे बाटे इनका ताई रोवत हो बहुत। ऐसन बा बोले जिन, बताए देत हई। हाँ, जब कमाए के समय रहा तब टहरत रहा, कहत रहे कमा धमा के धाला, लड़किया इतना बड़ा होत बा, ओका पढ़ावे लिखावे के बा। आज वो लड़किया सबके सामने बेइज्जत करत बाटे। बतावा, हम सबके छोड़ के चला जाई, हमरे सब रहब केकरे भरोसे? आ तो बहुत गरजत बाटा जवन। इतना इतना दिन से कमा के दे, 1 रुपया के पता लाग? तोहरे हाथ में कुल लाए लाए धइ देत रहा। कै रुपया कहाँ करे है बतावा? एक ठी घर तक तू ना, एक ठी ईंटा तक ना रख पाया अपने। ओकरे कमाइयो के तू पैसा इधर उधर अपन कुल खतम कइ देहा। बतावा, जितना कमा कमा बेचारा लाग दे से एको रुपया बा? कौन ओरा कोई ईंटा धरे? ऐसे बा ने, ए पुत्तनवा के माई, सुन। बहुत तो लड़किया होते हैं, बहुत अच्छा है, हम ही खराब है। अरे बनवारी बच्चा, ऐसन देखा दुल्हनियो गलत ना कहत हईन। आज के युग के हिसाब से तोरे सब टहरा घूमत रहा, लेकिन अब ऐसन है कि लड़कियो बाटे, सयान भय बाटे, जब ओकर पढ़ावे लिखावे समय दुल्हन का करतीन बतावा? अब उनके ऊपर तो रिसियात है। हम तो यह कहा भैया सब शांति बनाए के रहा जाए घरे में। हाँ, का हो सुखी, सही है कि ना? नहीं काका, सही तो है, लेकिन थोड़ा से ये पुत्तन बाटेन तो समझ जात तो ठीक रहत है। और भौजियो देखा रोवत है, झूठ है। काहे ने रोई? हमरे एक ठी लड़किया रहा, ओकर कौनो शौक आज तक पूर करन पूछा इनसे? आज वो छोड़ के जाए वाला बा, छोड़ के चला जाई तो हमरे सब कौने यार कहाँ रहबे? बहुत तो बोलत है सब जनी।